नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। दोस्तों, हमारे यूट्यूब चैनल पे आप सभी को स्वागत है और सबसे पहले इस नवरात्रि में आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं। दोस्तों, हम आए हैं अमित भाई के यहाँ, वीडियो शूट हो रहा है। देखिए, वो बड़े भैया बबलू जी हैं और उनके बगल के एक जने हैं और उनके बाबूजी, सब लोग वीडियो बना रहे हैं दोस्तों। दोस्तों, आप सब जाइए, हमारा वीडियो आने वाला है अमित कॉमेडी शो पे, आप लोग ज़रूर देखिएगा और प्यार दुलार हर वीडियो को जैसे दें दोस्तों। हाँ मामा, बतावा। कहा थे हम ऐसे बोल बोल ना ले जा रहा। हाँ, तो मामा। अरे मामी का भैया रे, आप सब लोगों को स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। तो भैया रे, आज एक बहुत दर्दनाक कहानी शूट करे आए। तो माँ का प्यार देखत रहा होंगे आप लोग, आज सौतेली माँ का प्यार शूट करे आई। ई पूरा टीम यहाँ पर राजू भाई आ रहे हैं, नया वीडियो में एंट्री करे यहाँ। बहुत दर्दनाक कहानी शूट है। ये वीडियो और चैनल भी पड़े ना, तो वही याद आए, चलाक नौकर वाला याद ही पाए, जैसे उन्होंने नौकर और मालिक करान, वैसे वो माँ और बेटा का पूरा स्टोरी है। एक नंबर कहानी है। भैया, भैया जैसे हर वीडियो पे प्यार दुलार दें, ऐसे यही वीडियो दें, जैसे सब चलता है, ऐसे ही चले। और भैया, हमारा यूट्यूब चैनल है राजू मस्ती कॉमेडी, आप लोग सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें। भैया, अरे, हमका सब में होगा, देखबे जरा क्या? नहीं, ये हमारे चाचा रंगबाजी कर रहे थे। देखा? कुछ भैया, वीडियो में ऐसा कुछ ना आया और हमारे गलत संबंध जो कौनो ना बाटे, सिर्फ ये है कि एक सीन रहा नहीं करे, मारे ओरे इधर उधर, बाकी और कुछ करे ना बाटे। तो भैया, अरे कुल मिला के ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बना, न कोनो जात बना, न कोनो तो बना है। ई वीडियो खाली देखा जाए पर न गलत कमेंट करें, न केहू जने दिल पे ले लेंगे। और भैया, अरे राजू भैया का एक चैनल है राजू मस्ती कॉमेडी। तो भैया, अरे जैसे आप सब हमका प्यार दुलार आशीर्वाद देता है, ठीक वैसे राजू भैया का प्यार दुलार आशीर्वाद दे। राजू भैया, वीडियो बनाओगे? भैया, आपके साथ से हरदम लगातार करब वीडियो रंग है, हर वीडियो में हम रहा। हमरे साथे रहा, लेकिन अलगो बनावा। हाँ, अपनो बनाई, तोहरो बनाई, ऐसे कहा थे। ठीक है भैया, अरे राजू भैया अपने साथ वीडियो बनाई है। भैया, अरे हमारा वीडियो शेयर करा जा बराबर। और जहाँ जहाँ से देखा था ना, चैनल को सब्सक्राइब कर ला, और देखे कि कमेंट मार दो अपना भैया रे। भैया रे, सौतेली माँ का प्यार तो जो ना देखे को, अत्याचार जरूर देखेगा, मगर एमे ऐसी कहानी शूट है भैया रे कि एमे सौतेली माँ का प्यार देखा कि अपने बेटवा से ज्यादा जो है, पराए बेटवा जो है नसीहत दे बा, और ओका अपने बेटवा से ज्यादा बढ़ के माने बा भैया। ये वीडियो आप लोग देखिए, एक बहुत बड़ी दर्दनाक कहानी है भैया। देखिए, आपकी आंखों में आंसू आ जाए भैया। एक लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर जितना से ज्यादा से ज्यादा हो सके भैया। हम सभी आपके जो है मनोरंजन के लिए सब वीडियो बनाते हैं। कमेंट, शेयर जितना बढ़ाइए, उतना और दर्दनाक कहानी भैया आपको सब दिन चला जाता है। तो भैया, हम रियल में विलन ना है, रील में विलन है। हीरो है हमारे भैया। हम तो हीरो हो गए भैया रे, आप लोग जानते हैं। और भैया रे, कुल मिला के कुछ ना, हर हर महादेव। विलन तो मेरा भाई।